का हो, कहाँ जात हो मार सज ओज के? अरे बोलतू न, रिसियान हो तू हो, बतावा। बहुत गरमत का? रहत फूके के, फूक देता काहे न बरि जाई? का भा बतइबू? हाँ, इतना गुस्सा न हो। पड़ोसिन हमार इतना नगद नगद साड़ी पहिन के लहरवा मारत हइन। एक ठे देवाए है, इहे तीन दाई पहिने, अउ आज वो तीन रंग के बदलिन है, हमहू बदल के सज के बैठी है। तोहे कई दाई कहे, केहू के देख के जिन जरा करे तू। कैसे न जरी? हमई का बर्दाश्त होत का? हमार दुल्हा कमात नाहीं, उनकर कमात, रोज नए नए रंग बिरंग बदलत हइन। लेत ही न जवन होत हमरे इहे तीन दाई पहिन के देखाए दिन भरे मन है। एक दाई गए काजर लगाए के आए, एक दाई गए टिकुली लगाए के आए। तो उन्हें देखावे के कौन जरूरत है? मैचिंग मैचिंग नाखून पलिसे नाई लिया लगाई देई। का तोहे देखाई, कमाई के देते नाई है, जरत है। तो दूसरे के देखावे तू पहिने थू का? हैं? अब हमसे नगद वो पहिने थी, हम एकदम बर्दाश्त नाई होत, तू देवावा 15,000 साड़ी हमें। इतना तो हम 2 महीने में न कमाब, तोहे 15,000 साड़ी देवाई देब। चला, हमें 10,000 देवाई देना। तोहे लेके पूजब का? हाँ, सड़िया लेके अचार डलबू का? और का? खाए कटता ही ना, वो पड़ोसी के देखावे चली अहिन। पड़ोसी के देखी देखा उड़ी बाहिन। और का उड़ब ना? इतना पढ़ी लिखी समझदार मेहरारू लिया रहे, दवन गंवार हो जाता है। का भवा हो तोहार सब? यही पहुँची रहतिन, तू तो औरो नहीं चढ़ाए बढ़ाए रहे तू। हम ये साड़ी ले बढ़िया। ले। कहिया लिहू है? अरे लेहे आई गई। रहे दे साड़ी इनकर देखाई के। कहिया लिहू है? देख ले। दई न देही, तोहे यही लिया के खाली देखाई देखाई न मन बढ़ावत तू तो देवावत नाहीं है, दूसरे के देख के हक पूर कइले देखावा हो। हक पूर करे चली हो। बढ़िया बा। अरे यार, कितना मस्त यार, चंदेरी। हाँ। बनारसी वाला। हाँ। ऐसा ही है। देख ले को, एक दाई तो हम देख ला। तोहइन देखा आँख भरा, वही देख देख के। देवाइन न देता। चल तुम तोहे एक दिन लिया चली ने, दो चार ठे कपड़ा के दुकाने में आँख भर के देख ले। देखब ना देवउबा तब कि देख के का करब, देखती हूँ है। का? लहंगा, साड़ी, जवन कहबू तवन दिखाई दे, पूरा मॉल सॉल लिया चली घुमाए ले, देख कहाँ भर तू ला। इहे करत है ना, जहीं मॉल वॉल में लिया जहीं कहीं देख, जितना घूमे कोई घूम ला। हाँ। पूरा टहराए देही, एक सामान उठाई ले, हाथ पकड़ खींच के बाहरे कइ देही। कहीं रह जिन ले। हाँ। तब का तू कमात है? तू एक का बोलू जिन। काहे ना बोली? जवन रोज आग लगावत हो, दोनों जने रात बिरात झगड़ा, जब देखा तब। काल त मारी ने कलछुल, हम तो कही लागत रही टूट जाई। जब न देवइबे त का करिहैं? इनकर आदमी देखा कमात, तू कमाता ही नहीं है। इनकर आदमी कमात बाटे का, त उनकर आदमी पढ़े लिखे बा, हम कौन पढ़े लिखे और ये कितना मस्त हइन, रोज नई नई एक साड़ी बदलत हइन, कितना वो खाली देखा ही मस्त कहीं नई नई बदलत हइन। करतूतवा जनबू ना तो हूँ कहबू। उनकरी नाई तू हऊ। का भई हई, उनसे इतनी कही हई। मोट कहू, हाथी यस खाए के एकदम पली हऊ। देखत हऊ, तोहे का कहत है? दामन से दू है। तोहे नाई कहत हई हो। तो पड़ोसन सामने मार बेइज्जती करता है। ओ नहीं झगड़ा होए, ताना मरी ही। रे, ओ नहीं कहत हई। धीरे से पसीना पोछ। सही है, देख, हमरे साड़ी में पसीना पोछत है। हट जा तू। सूंघत रहे हो। ले ले। जब नई नई सड़िया आवत, मस्त महकत हुए सूंघत रहे। अहाँ के भरे भी लई आई रहे, छुए ना देता है, पसीना पोछे चले आओ। मोटी बैठी को। या दी देवावा मऊ के। मोती बैठी बे। तब का? चल तोहे घुमा लिया, आज तोहे जौनपुर ले चला। लियो है का? हाँ, ये ले है 30,000 का। हे या कनवा मार छुच्छा ही बा। ओहो सही में का कनवा छुच्छे देखत हो? मोती खौ करियवा मोती है वो। एक काने का? दुनू काने में। गर हम लियावे ना, दुनू ढेर वजन पड़त रहा, त एक ही लेके चला, एकवा छोड़ देहन वहीं। अरे राम रे, एक काने के लेके चला आया? अब 20 रुपये का रहा, इनकरे 10 रुपये रहा, त एक ही कहन धइल। तोहार सबे गट बैठी, हमरे समझे में ना आवत। 20 रुपये की चीज तू एक काने के लेके आया? ए, इतना मोट के झाली पहने देवता ना हमहू के। चुप रहो, एक दिन जाबे इनका झलिए चोरा लिए तो के बिना। कुछ कहत हन का? ना। ना ही कहत हन, हमहू ऐसे, सेम ऐसे बनवाऊ। अच्छा। जब देखब ना, सोई रही, अलमारी में रखत हिन। जब एक दिन कपटिये खोल, सड़ियो चुरा लेब और दूसरे दिन पहिन के दिखाऊ जिन। के हम पाई के देखावे में तू चूर हो जाता हो। हेन का चोरावे के बात करत हन? उ एक दिन ऐसे चोराइ लिया रहन, एक कन्नी के ब्लाउज उठा लिया रहन। हाँ। हाँ, कहाँ पहिने, हम पहिनत रहे, मैं होते ही नहीं रहा। अरे माई, ब्लाउज चोर हन? अच्छा, कई तोला के रहा, कैसे बनवाऊ? ई 2 तोला का हो। 40-50 हजार खोए। हाँ, सही कहत है। मार देबा? मार देबो, तोहई बिना कुल हाजिर बा। मैं सैया। हाँ। चला तब हम कहत हई ना, सेम ऐसे डिजाइनिया में फोटो भेज दू व्हाट्सएप पे। ऐसे ही बनवा देब, एकदम सेम ऐसे ही बनवा देब तोहर। सेम ऐसे बनवा देबे? ऑर्डर दे देब ना। अच्छा। ए, ऐसा ना पगार मिले ना। हिम हमार तोहार मिक्स मैच होइ जाए। हाँ भाई, एक ही दुई दिन में ऑर्डर मिले ना, दुई काने के बनवाई, एक काने के जरूर ना देब, एक ही काने के चुरा लेब, नहीं संकौन होए, एक काने के पहिनू। तब ओकरे बाद बदलवाई के कनफूल दूठ ले लिए। हाँ, अरे माँ सैया। चला तब ठीक बा। ठीक बा। तू मैं देखावा जिन करत ना, पड़ोसिन कहे में देखा रहा जिन करत। तो इतना अच्छा पहने पड़ोसी एक दूसरे के खाली जरहिम लगा रहत, तो दूसरे के देखावे में परी रहत हो। हाँ, तो है लेवे के त बा नहीं, तो उन्हें चढ़ाइबे करबा जात। चढ़ावे तू आवा, तू देखावे। परदेस जातन कमाई आवा। परदेस जाब हम। जल्दी ये अब परदेस चला जा। हाँ, तब का चला जातन। हम तू चला जाए घूमे जौनपुर, चला जाए ही त ना, खावा जाए छोला समोसा। का कहत हऊ? कहत रहे तू जा, हमें बहुत आस आवत, जा जीन लागता। नहीं, हम परदेस जाब, कमाब तबे तोहार कुल अहाँक पूरी जैसे अब छोड़ जाबा, मैं बड़ा दुख होता, आस आवत, अखिए से देखा चुअता। आस ना आए, हम जल्दिए परदेस चला जाब। जिन रोवा रोली। इन्हीं जाए, हम तो छोला समोसा दबावा जाए। हाँ, जाए दे, जाए दे। जात ना जाता काहे ना? कमाए काहे नहीं जैसे चला सब जा। इतना कहता। टिकट उकट सोचत ही वैसे चालू मार चला जाए, एक दिन में पहुँच हाँ, तू आजे निकल जा बहन, लेकिन हमार करेजवा ना चाहत तू जा, लेकिन सब ताना मारत जानता, हम उस बर्दाश्त ना होता। जाब न त यहाँ फरसा कुदार करे, कमाई ना होए। जा सैया। अरे तब है तुरंत है। अच्छा, अब बैग वैग पैक करे। अब मैं तो जाई तो है, करैला कलौजी रोटी बनाई दी। करैला? तू जानत हो हम करैला ना खाई तब। रस्ते में खाया, इन्हीं आ जाई पठाई दे हो। आ जाई तुरतई। जा हो। चला ठीक बा, अब हम जल्दिए चला जा परदेस। वैसे यहाँ कमाई से कुछ पूरा होए ना, फरसा कुदार चलाए, 1500 में कुछ ना होए। चला। अच्छे से। ए, इनकर दाब दाब रोज रोज है। तो से झगड़ा त न करिए, गुल देवई बेटा। हाँ। दाब दाब मजे के धरे है, चलू ऐसे मुख दवाई दी। अब बियाह करत की जनानी ना कि इतना खर्चीली होई, नहीं तो हम बियाह न करी थे। ठीक बा, तू जा। बियाह के बाद पता चला बड़ी खर्चोल है। हाँ, ऐसन की लेब, ऐसे ही देखावा एकदम सेम ऐसे ही हम सड़िए देखे ही मॉलवा में। सही में? काल ले आई। अच्छा, का हाँ, ऐस न होई कि केहू चोराई, जैसे ब्लाउजवा चोराई के लिए रहे, ऐसे ही सड़िए सेम टू सेम। ऐसे ही सड़िया, ऐसे कनफुलवा वाली झलिया। ठीक बा, जात। हे सैया। का? गइन न गइन। देखत रहा कहाँ धरत हिन, आ धई दिन गोड़वारी खटिया के। हे। काल मार देबे इनकर, तोहे भी ना, ओकरे बाद परदेस चला जा, पता ही चले के चोराए। यही ना पहिनब ना, नैहरे जाब, वहीं चाप के पहिनब। माने हम चला जाब घरे बम्बई, तुम नैहरे चले जाबू का? हाँ, नैहरे जाब, दुइ चार दिन वहीं रह लेब। तू रह नैहरे जाए। अब जैसे तोहार याद आए, रोब गाँव भी ही ऐसी अच्छा माई बाबू के लगे जाब रहा। हाँ, ये ठीक कहू। ठीक बा, चला हमहू सब लेकिन चली। तू देवावत नाई है साड़ी, हमें तू देखा, देख देखावत जिन करा करे। झुझुआते जिनकी तो जरावत हन, उन्हें 72 महीन महीन बहनी और ए, चुप रहता। बदल, जब से बियाह करे है, करम फूट गया हमार। एक साड़ी पर जिंदगी बीत जाता, एकदम झुझुआते जिंदगी जात हमार जान। तोहार रोज झुझुआते जिंदगी जात, अगर एक साड़ी तोहार बिना लियाए देब, त कबू करिया ही लियाए होता, करिया ही लियाए देब, त ललकी लियाए होता, कबू वहाँ तोहार पूरी होई ना पावत है। हम तो सोचत ही ने, एक आध दिन एक आध जने के बैंकिये सैंकिये लूट ले कतौ से, और तोहे सारे जवन चाहे तवन तोहार रहा पूर कइ दे। जिंदगी जहिया तोहार झुझुआए ने, न ठीक से बीत जाए। हाँ, सही समझत है। चला तब चली और देख ले अगर टिकटवा मिले तू अब वहाँ ही आजे निकल जाता ना। चला जाई, आ जाई। जाए दे, अच्छा सही, रोवाई आवत, देखा आँस चुअत तक यहाँ। उ तो हमार करेजवा जानत केतना तू रोवत हो। उ तो हम बम्बई जात, तू तो ऐसे रहबू, वट से चली जाबू कतौ यहाँ, कतौ वहाँ। या घड़ियाली आंसू, चुप रह रोवे के। चला, कुछ बनवा उनवा खाई तब जाई। जाबा? चला बनाई दी। चल। लेकिन दुख बा थोड़ा। हम जानत हई तोहे केतना दुख बा। हम करेजा पाथर रख के आबे, इतना समझ ले। बिदैये देबा जात की। तू कुछ देबू हमें खर्चा के रास्ता के कि हम तोहे देब? हमें देख जाए राशन पानी कैसे चले। चला ठीक बा। चला। आज कहे हन 500 दे बिना दीपक। चला। दीपक दुबे 500 देही, तोहे 250 दे दे, 250 हम खर्चा ले जा। 250 हम का ऊपरे? तो हम खर्चो न ले जाब ट्रेनिया में। हाँ। उतना तो हम और जाब जौनपुर, मतलब उतना तो ऐसे ही चला जाए राशन पानी में। चला चला। तब चली। जा। फोन का बहाई चापै लागिन। हेलो, अरे तो चलब जौनपुर, पहिले इन्हें जाए देबू, तू तो बहाई जिए के बांध दे हऊ। पहिले इन्हें जाए दे, तब इन्हें भगाई दे, तब हम तो चली। हाँ, हाँ, आवत ही, आवत ही। अपन सड़िए देतुन पहिन ले ई रची। दे दे। सैया जा तू।